रहन महतारी धिया मिल के। हाँ, पूरा काम काज हियन तियन कुल हाथे पे हाथ लिया रहत रहन। एको काम नाई करत रही जानो, कुल हमरे सब करत धरत रहन। अब जब जाड़ खतम होई गए, तब तो मनई कम से कम सौकेरे उठ के खा पानी बनाई दे चाही। दुलही, हमरा जिंदगी भर जांगर रखा है, उहे जांगरा रह जाई। इतना सारा अपने जिंदगी में काम काज किहे नी, अब नाई का मिली। ए दुलहिन, उठाओ, चलो काम काज कराओ, सूते नाई काम चली। दुलहिन, ए, उठाओ। Don't touch me सासू अम्मा, तोर दिमाग खराब है का? आ सुबेरवे सुबेरवे कर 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 लगाए हू, मारे हमार नींद खराब कइके धरे हू, जिए नाई देबू का? हाँ? अपना तो जी लिया हू, 70-80 साल के होई गए हू, तो हमें आधा उमरिया तो जी लिया दियो बूढ़ा, काहे हमार जियब एकदम दुश्वार कइ दिए हू? का भाई दुलहिन, अगर तार तबीयत खराब हुए तो बताओ, दवाई वाई मंगाई दी बटउआ से, अपन सौकेरे उठ जाओ, नहाए धोए लियो, पूजा पाठ कर लियो, अगर मने खा पानी धई जाओ हुए, अपन नाश्ता पानी कर लियो, तुहू सौकेरे चाय पानी पीबो तो खराई जुड़ाई नाई हुई। काहे आखिर सूती हो दुलहिन, ठंडियो त नाई वतना रही गए। अब हम जाओ, तोहरे लिए ठंडिया नाई रह गए हुई, लेकिन हमरे लिए बहुत ठंडी बात है। रात भर एक तो सूता ना है तो मारे तबीयत के खराब रहा। तो का भा दुलहिन, हुआ तो पूछी तो का भा है, बताओ। का बताई दी का भा है? हाँ? का का गिनाई तुम्हें अब बैठ के? तोहरे सब ना सही में दूसरे के गोड़ी हुई ना काहे मन मुँह बहाबू? अपन गोड़िया निक लागत है मनइन के सबके, जैसे अपन बिटिया कितना महात हुआ का, सोचत हिया का काम बुते ना करे। तो वैसे अगर हम तार बिटिया होतन तो हम मुँह महाती, लेकिन हम आन के गोड़ी हुई ना तो काहे हमें तो महाबू बूढ़ा काहे? सुना बूढ़ा, चाहे महाओ चाहे ना महाओ, अपने बिटिया से कह दो जाए के दाल चावल सब्जी रोटी कुल बनाए के धरे। अब जब हमरे घाम लागी तब हम उठब, ओकरे बाद में वही लागे खाब पानी खाब बस। बाकी अबही हमें ना जगाओ, वैसे हम बैठा हमार सुबेर भा है, बैठे बिहान भा है, हम नहीं जाब खाना पानी बनावे के किनारे, हो जान लियो, हमार तबीयत के खराब भा है। दुलहिन बताउता तो नहीं कि का भा है। दुलहिन, हाँ, अब बिटिया कॉलेज वालेज नहीं जाई का? हम का जानी जाई कि ना जाई? जे कॉलेज जात हो तो खाना पानी नहीं खाते का? हाँ? अरे दुलहिन, खात काहे नहीं है? तो खात है तो जकरे 70 दाई गरज परी ना, ते जाई बनाई, खवाई और खाई और परोसी, बस। हमसे बूढ़ा कुछ एक शब्द अब कहूँ ना आगे पीछे, बस बताई देत है। चली जाना, अब हमारा बत्तीसों का बत्तीसों तो हाथों में आई जाई, जो ना हाथों लटकाई के बोला था यू। माँ, भौजी उठिन? हाँ, उठ गए हैं। तोहरा भर कमी रहा। ले आओ, आरती वारती उतार लिया हमार। हाँ। वैसे तोहर महतारी सुबेरे सुबेरे एक आरती उतार लिहिन, अब तू उतार लिया, तोहरे भर कमी रहा। अरे भौजी, हम तो बस ये कहे वाली रहन कि हमें कॉलेज के लिए लेट हुआ था, जानत हूँ कि पूरा ठंडी वैसे हम नाई गए, तोहरे जाड़ लागत है, ऐसे खा पानी, घर दुआर संभारब, करब धरब कुल हमरे ऊपर रहा, तो हमू अम्मा करत धरत रहन, तू एक्को काम नाई जानो करे धरे हुआ तना। तो इसे अब ठंडी भौजी खत्म हो गया, इतना ज्यादा तो रह नहीं गया, तो अब उठा भौजी, अब हमू का पढ़े लिखे के हमारे एग्जाम आए वाला है, नाई दिक्कत हो जाए, हम नाई लिख पाए, जब पढ़े नाई रहा तो का लिखब? तो भौजी वो बनाई देती तो टिफिनियो लेके चल जाते न, खाहू के चल जाते न। तो उठ जा भौजी, भौजी हो उठ जा। ई जान तोहार मकसद है ना, हम कबो कामयाब नहीं हुए दे भाई, बताई देत है। पहली बात तो ई है, सुन लियो कि हम ई बिस्तर में की उठा बनाई। हाँ, काहे कि हमार तबीयत काहे ठीक है। ई ना पूछे अपने माई जैसन कि का भा है, काहे बताई दे? हम केहू कुछ नहीं बताई कि मेरे का भा है। तीसरा नंबर, हमें डिस्टर्ब ना करो, हमें सूते दियाओ। आओ, ज्यादा तोहरे से कुछ कहबो तो अब हम जाए के तोहरे भैया से शिकायत कर देबे कि हमार तबीयत खराब है, लोग हमें परेशान करत हिन, काम के लिए हमरे ऊपर अत्याचार करत हिन, तो जान लियो। ए दुलहिन, रहे दे दुलहिन, हमरे सबसे गलती होई गए। एक काम करो, तू सूत जाओ। हाँ, जैसे चादर ताने रहो पहले, वैसे चादर तान के सो जाओ दुलहिन। क्यों नहीं तुम्हें डिस्टर्ब करी? और घर में झगड़ा बवाल करावे के कोनो जरूरत नहीं बाटे। ए बहिनी, बहिनी रे, तोर पढ़ाई लिखाई ना छूटे पाई भाई, तोर महतारी जिंदा है, जाने? चल, एक बार दाल दे दे, एक बार भात चढ़ाई दे, ओकरे बाद में हाली से आटा सान ले और यहाँ सब्जी काट के बाहर छौंक दे, फटे से हो जाए, खाओ लिया, टिफिनियो लेके चली जाए, ठीक है? चल, हाली हाली बनवा लिया जाए, साथे साथे मिलके फटाफट हो जाए। और केहू के आस ना लगाओ, हाँ, आशा ही निराशा है, कौन फायदा केहू के आस लगावे, जब वो पूर नहीं हुए वाला है तब। हाँ, अम्मा सही कहती हूँ, वैसे भी कौन ठंडी रह गया है, ठंडी इतना करी तो हमरे सब निपकाई लिहन, कई धई के, तई नहीं निपकाए पाई। चलो, कई धई लिया जाए, फटाफट करवा ले, चलो। हाँ, अच्छा, जरूरत नहीं है। का करी, कैसे कामे से बची? वैसे भी करत करत हम जाई थक्का चाय। तो जानो पूरा ठंडी तो बहाना मार मार, बहाना मार मार, कैसे बीमारी का ऐसे वैसे निपकाएन। अब तो जानो ठंडियो चला गए। अब कौन बहाना मारब? देखो पूछा थी काव भा, काव भा, काव बताई दी कि काव भा है, जब कुछ उभई बनाई करा है। हाँ, अपने बेटवा से जाके कह दिए, तो जाना थी कई दिन बहाना मार पाई। अब एक ना एक दिन तो समझिए रही है कि हाँ बहाना मारत ही, तो हमें उठ के कराई पड़ी। मना तो कहा था ना कि ठंडिया तो जानो हमार सास और ननद निपकाइन, अब गर्मिया थोड़ा बहुत ही हमार भौजाई लोग काट दिए। सोची तो लाओ चली जाई नैहरे। हाँ, बना बनावा खाब अपन डुडुआ, वही खटिया परी रहब। हाँ, खटिया बल तूरब। दुनिया पे। हाँ, ये बिस्तरवा, ये खटियवा, ये घरा, ये ससुइया, ये नंदिया, देखा देखा कुल का जीव कचाइ गा है। तो मना कहत है ना कि ला चली जाई, हाँ, कुछ दिन वहाँ आराम करब तो थोड़ा जी हल्लुक लागी हमार। ना हो, आजे चली जाई, जाई का फटाफट कपड़ा वपड़ा पैक कर ली, ओकरे बाद में निकल जाई। हाँ, बहाना मार के। वहाँ तो ऐसा ना रही ना कि बहाना मारे के परी, ऐसे बहाना मार के जाब, ओकरे बाद में रहब 3-4-5 महीना, जब तक जीव नाई कही तब दिन नाई आइब। फिर ठंडी में आइब, फिर बहाना मारब, और फिर सास नंद का नौकर बनाइब, फिर सूतब। हाँ, हमार तो मजा ही मजा है। दुल्हनिया बैग वैग लेके कहाँ जात है? दुल्हन, ए दुल्हन, दुल्हन हो, कहाँ जाती हो? ए सासू अम्मा, मने अतना उमर के होई गयू, और बेटवा पतुआ वाली होई गई, तब अतना अकिल नाई बाटे तोहरे कि केहू जाए तो पीछे से नाई टोके के चाही। अरे दुल्हन, ऐसे तू जात है अचानक, ना खोज देती ना खबर देती हो, तो हम पूछब नहीं कि कहाँ जात हो? ठीक है बूढ़ा, तोहरे जानकारी के लिए हम बताई देत है कि हम जाइत है नैहरे, और हम 3-4 महीना बाद आइब। अब हम आइब नाई, काहे से हमार तबियत ठीक नाई बाटे। हम जाब अपने नैहरे, वहीं आराम करब, वहीं रहब अपन। हमसे यहाँ नाई रह जाता है, तो हम जाइत है। अरे दुल्हन, नैहरे में इतना नाई रहा जाता है, मान सम्मान घट जाता है, जानियो। अरे नैहरे में उतने रहो, 10 से 15 दिन, बहुत होइगा 20 दिन। ही जाबू, 3-3, 4-4 महीना बैठ के खाबू, तो तोहरे भाई हिन, दू दू ठो भौजाई हिन, का सोचिहैं कि देखो नंदी आई के बैठ के खात ही। एकरे जैसे ससुररिया में अत्ते जुरते ना है, खाए नाई पावत ही, तब ही बैठ के चाटत ही। दुल्हन हो, मान सम्मान इज्जत से अपने घरे दुआरे रहो, जानियो। कौनो जरूरी नहीं है अइहर नैहरे जाए का, दुखे सुखे अपने घरे कामे आवत है ना, दुनिया क्यों नहीं कामे आई, जानियो। कहूँ ना जाए के दुल्हन, रहो घरे, ना जाओ आओ। का कहती बूढ़ा, ना जाई? काहे ना जाई? कौने नाते ना जाई? हमार घर दुआर हुए। हाँ, तोहरे हम नैहरा जाए से तुहे तो हम नहीं मिनहा करीता है। और का कहती इज्जत पानी का? वह ना, इससे ज्यादा हमार इज्जत पानी हुआ है। और भौजैया जब जानत है ना कि हमार नंदी आवत ही, तो खुशी के मारे झूम उठती, झूम, नाचे गावे लागत ही। चली जाई थे ना तो एकदम हथवा पे लाई लेती हैं। ये सोचत ही मुँहे हरदम तकिहैं कि का बनाई दी, का खाई लिया। ऐसन बड़ा व्यंजन बनाई दिए कि देखा करा तमाशा। हाँ, मेर मेर के खवाए पियाए में लाग रही थी, जुटी रहा थी। तोहरे नैहरवा जैसन नाई। जान जाता है छुछुआए के, एक दिन में छुछुआए के भागत है यो। हाँ, न कौनो कदर हुआ था, न कौनो मान, न कौनो सम्मान, तब छुछुआए पहुँची रहा थी। अपने आप के नाई रोकबू, हम अब चली ही हमरे नैहरे जाए से रुआ काए, बूढ़न चाओ। ए दुल्हन, बतिया मान लियाओ, रहा कामे बूते के तो हमरे सब कई लिया जाए मिलजुल के, कौनो जरूरी नाई है दुल्हन, बेइज्जती ना कराओ। का सोचिहैं गौवा मोहल्ला टोला वाले कि देखो खाए जिया नाई पावत है, नीक परिवार में नाई नाते बिटिया भाग भाग दौड़ दौड़ आवत ही। ना जाओ दुल्हन, ना नकिया हमरे लोग के कटाओ, इज्जतिया ना बोरा हमरन के, ना जाओ दुल्हन, अपन घर अपने कामे आवत है। हाँ, ना जाओ, ना जाओ दुल्हन। बे हमार दिमाग आउट हो जाए तो बूढ़ा टूढ़ा हम खुद नहीं जान पाए कि हम का कह बैठा। हाँ, इसे हमरे रास्ता के बीच से हट जाओ। हाँ, अपन जाओ, घर देखो, दुआर देखो, अपन परिवार देखो। हम चले नैहरे। ए दुल्हन, रुक जाओ। अम्मा, ए अम्मा, कहाँ बाटियो? अम्मा, अरे हमार बच्चा। अम्मा। का है हमार बिटिया रानी, का है गा? काहे तू रोवत हियो? का बा? केउ कुछ कहिस का? हाँ, काहे रोवत हियो? अम्मा, बिना कहे कुछ थोड़ी ना हम ऐसा अचानक उतन। तार बिटिया सही गई के रहे वाली मइकी हुए, भागे बिगड़े वाली मइकी नाई हुए। जब बहुत होई गए तब निकरे हन, चौखटा पार करे न मना, हम कबो ना उतन तोरे सबके मुड़ी पे भार बना, कबो ना। तोहरे बिटिया के ऊपर जस बीता था, वो तोहर बिटिया में समझ सकती। हाँ, केहू नाई अम्मा, केहू नाई। अच्छा बहिनी, चल खटियावा पे बैठ, ओकरे मन में तब कौनो बात है। रुक जा, बिछाई था खटियावा। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, पानी ले आओ, तो नंदिया आही। लाई था अम्मा। हाँ बच्ची, का कहत रहे, बोल। ए अम्मा, जब तक सहे लायक रहे तब तक सहन, और जब सर से पानी ऊपर होई गए तब चली आए। वो का है ना अम्मा, इनका लोग सोचत हइन कि 4 बजे उठ के वही मड़वा भतवान में बाज जाए, 6 बजे में खाना पानी दे दिए। तो जाना तू, हमरा तर तबीयत नाई ठीक रहा, पहले कितना लाल गाजर एक मोटका रहन या रहन, तो वो जाए कितना दूबर पातर हो गए, कमजोर हो गए। केहू हमार देखभाल करे वाला नाई बाटे। हाँ, एक जनी दई जुरू पूते, वो तो हमरे बारे में सोचबे नाई करती, वही महतारी बिटिया के बारे में सोचत है। बताओ अम्मा, इतना सबकेरे के दे पावत खाना पानी? जानत जब तक तबीयत नाई ठीक रहत तो नाई दई मिलत है। अरे तो का है, अगर 9-10 बजे खाई ली है तो कहूँ मर नाई जाई है। अम्मा, ये ना, ये हमहू कहे हन कि 10 बजे खाई लेबो तो मर नाई जाबो। ये बोलते बरे मर्दो जितना पाइस उतना हुमकिस। आई नंदिया जौन फाटी बदमसवा, वो मारिस ही में झोंटा उखार उखार। अब बुढ़िया जौन में लटा लटा उठा उठा पटकिस, तना लगाया। इतना मारिस, इतना मारिस कि डरुआ करछुल नाई कम पड़ी गए रे अम्मा। इतना मार मार हमार पुतवा, ये हमार दादा रे दादा, हमार तो रूह काँप के सुन के, हमार बच्चा इतना कुल मार खाई गई। दहिजरा पूत उछिन्न गाड़ भतार काटी, कैसे हमरे बिटिया के हाथ लगाइन? हम ही लागे फोन लगाए का अघुआई थे। नहीं अम्मा, तू हमार सौगंध, फोन वोन ना लगाओ, बस हम ये चाहित है कि अबहीं हम जाब नाई वा घर में, ऐसन चली आए हैं। हे बहिन, तू का जाबू? हम खुद नाई वा घर में तुम्हें बेचब। कैसे, कैसे हमरे बिटिया पे हाथ उठाइन उनका सब, कैसे? का सबका जुर्रत कैसे परा हमरे बिटिया पे हाथ उठावे का? अरे वाह नंदरानी वाह, का कहानी लइके आवेलू कि नैहरवा में पैठारी लाग जाए, लेकिन ई कहानी हमन के ऊपर कोनो असर नाई पड़े वाला है, सिर्फ बूढ़े के ऊपर असर पड़ी। हमरे जानी था कि का जोतत है, वो तू का बुआवत ही, वो का कटबू, सब हमरे समझ में आवत है। अम्मा, इसे हमहू सोच लेन कि अब हम नाई जाबे 4-5 महीना, हमें ना भेजे। फिर सोचित है कि भौजी लोग का कहिए। भौजी लोग का कहिए का? भौजी लोग के घर दुआर में हमार कुल बनावल चुनावल, भौजी लोग का कुछ नहीं बा। अबहीं हम है ना खूँटा है, अबहीं हम हन तौदे कौनो चिंता फिकर लिए के जरूरत नहीं बाटे। हाँ, तोहरो घर दुआर बा, जब तक हम जिंदा है तब तक आओ जाओ, रहो, खाओ पियो। कहू रोक टोक बतावे तो हमें कहो हमसे, फिर देखो हम उनका का हकीकत बिगाड़ी था। अपन भौजाई के साथे मिलजुल के करो खाओ, जैसे ससुरारी में करत खात रहे तैसे नैहर में करो खाओ, लेकिन हम वहाँ जाए ना दियब भतार काटिन पुतवा काटिन के लगे। हमरे बिटिया कितना मार मारिन ही कि का पूछे का है दादा, हमार बिटिया तो एकदम उदास होइ गए, चेहरा ओहरा रंगतिया उतर गया है उतर। या बहिनी, लियो, लियो पनिया पी लियो। हाँ, ले बच्ची, ले, ले पनिया पी। ई का हुआ अम्मा, कटरवा में? भियली हुआ बहिनी, भियली। अरे भौजी, नात बात आ जाए तो भियली के पानी दिया जाता है, हैं? इतना सहूर नाई बाटे कि मिठाई उठाई मंगाई लिए के चाही। अरे बहिनी, सहूर काहे नाई, लेकिन लहू वाला तो केहू हुए के चाही। तार भैया लोग है नहीं, परदेस भी रह जाता है, और हमें लोग का खबर है नहीं रहा कि तू आवत हू। तुहू का तो सहूर चाही, ला फोन कइ दे, बताई दे कि हाँ, हमरे आइत है, मीठा पानी मंगाई लियो, बिस्कुट उस्कुट तो मंगाई के धइ लिया होते ना। जाना तू, दू ठो चार ठो लड़के हैं घर में, तो दौड़ दौड़ खाए पी लेकिन खत्म हो जाता है। एहे वक्त पे भेली है तो भेली खाए के पानी पी लियो। भेली में इतना ज्यादा ताकत हुआ था जितना बिस्कुट है और इठाई मिठाई में नाई हुआ था, जानू। लियो पियो भेली। कौन कही है कि दूसरे घर के, अपन ही घर के तो हो। हाँ हो बहिनी, वैसे गलत नाई कहा थी दुल्हनिया, सही कहा थी, अपन ही घर के तो हो। और वैसे हमहू नाई मालूम रहा, अचानक आए गए, नाई मीठा पानी मंगाए धइ लिया हुआ तन। आ कौनो बात नाई है, भेली से ज्यादा पौष्टिक कौनो चीज में नाई हुआ था। वैसे दुबराई गई हमारी बिटिया, भेली वेली खाई ना, रोज गुड़ और ई चना ना मिलाई के दिया, वैसे मोटाई लाल गाजर हो जाई। ले खा, खाए के पनिया पी। ठीक, ठीक, ठीक है अम्मा। हे भौजी, नाई जानकारी रहा पहले से, तो अब तो होइ गया जानकारिया। जा हमरे कती पकौड़ी उकौड़ी छान डारो, चाय वाय बनाए डारो, ठीक है? हमें बहुत जोर के भूख लागे, का करी? सुबह निकरे हम कुछ बिना खाए पिए, तो आवत आवत भूख लाग गा है, तो जा हमरे कती बनाए डारा। हाँ, हाँ, दुल्हन जाओ, चूल्हा बार लिया और अपन पकौड़ी बढ़िया का छान के लेके आओ हमरे बिटिया कती। हमार बिटिया भूखान ही, दहिजरू पूते उछिन्न गाड़ी कुल मारी दी ना, भूखे भेज दीन हमरे बिटिया का, कुछ खाए पिए नाई बाटी। जा बनाए ला बढ़िया बढ़िया नीक नीक सामान, हमार बिटिया खाए, पेट वेट भर जाए हमरे बिटिया का। हमार बिटिया बहुत मार खाई आज, हाँ, तो कुछ खाए के दे दियो। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, अबही लेके आई था। पकौड़ी लावे से पहिले हमें बड़की जीजी का खबर दिए के पड़ी कि जीजी हो नगिनिया आई गई, काहे कि ई नगिनिया से सिर्फ बड़की जीजी ही निपट सकत ही और तो केउ नहीं निपट सकत है दादा। आई गई हमें लोग के डसाए, आ जाए जीजी से कह दी कि डसावे कती तैयार हो जाओ। जब एकरे साथे 3-4 रोज नाई निपकत है तो 3-4 महीना कैसे निपकी, हम तो यह सोच में पड़ गए न। हाय रे मोरे मैया, कही तो नाई है कि 100 नंद मरी हुई है तो एक नंद जनमी हुई। इतना एकरे बहाना आवत है कि का पूछे का है। का कहती बूढ़ा कि हिल मिल के अपन करियो धरियो भौजान के साथे, जैसे ससुरे में करत रहे तैसे नैहरे में करियो। हाँ, एक गिलासवा यहाँ से यहाँ नहीं, टस से मस नहीं करे वाली हिन। अब हिल मिल के काम धाम करई है, या तो जियब अपार कई दी है जियब। रतिया के देखे सपनावा हो, लाल खेलई अंगनवा। पहली झलक मैंने गणपति को देखा, पहली झलक मैंने गणपति को देखा। विजय खेलावे नउनिया हो, लाल खेलई अंगनवा। रतिया के देखे सपनवा हो, लाल खेलई अंगनवा। बड़की जीजी, अरे, का भा रे छोटकी? का भा, का ऐसे हाफत हाफत आवत है? कुकुर उकुर दौड़ा लिया रहा का तो का? अरे बड़की जीजी, नहीं जानियो, नंदरानी आही, नंदरानी। अरे, छोटकी, ई का कहत है तै? हाँ जीजी, सही कहित है। ई से हम दौरी दौरी तुम्हें हाफत धूपत चली आन बतावे। और 2-4 रोज का नहीं, 4-5 महीना के लिए आही, 4-5 महीना के लिए। झगड़ा बवाल घरा से कई के। का कहत हैं जीजी कि घरा भर में सुबेरे उठ नाहीं पाई, तर तबीयत खराब रहा मनो, तो अन्ने सब मारिस, पीटिस, और ये घर छोड़ के भाग आई ही। अब नाहीं जइहैं 4-5 महीना। अच्छा, 4-5 महीना नाहीं जइहैं, हमरे सबके भुजिहैं तपिहैं, ई हमरे सबके परेशान करिहैं। जौन मनगढ़ंत कहानी बनाए ही ना, उनके मनगढ़ंत कहानी में हम तो नाहीं आए वाली ही। हमें नाहीं लागत है कि इतनी सीधी सास, इतनी सीधी नंद, इतना सीधा पति पाई का अन्ने सब मारे गरियाए होई। इतना झूठ जौन बोलत ही ना, ये झुटिया सिर्फ बूढ़े विश्वास कर पाइहैं, झुटिया पे हम ना विश्वास कर पाइब। हमहू का जीजी विश्वास नाहीं बाटै, यही नाते तो आए हम तोसे कहे। हमें पूरा यकीन है कि ये सिर्फ काम चोरे के नाते, काम चोरई के नाते ई बहाना बनाए के यहीं रहे चाहत ही। सोचत ही दू दू ठो भौजाई बना बनावा दिहैं, वही हम खाब और डुडुआब, तान के 10 बजे तक सूतब। वह पावत नाहीं रही हुई है ससुररिया में ना, यही नाते दौड़ के आई। ठीक है दखिनहा, देखी तो हमरे हुआँ कैसे खात हईन, कैसे रहत हईन, कैसे डुडुआत हईन। हाँ, जौने हाथे गोड़े आए हईन ना, जौने हाथे गोड़े ना हम पठाएन उनके ससुरारी, तो नहीं का जनिहैं। कहीं झूठी हमरे सबके ऊपर नाहीं चले वाला, काहे कि ना हमरे सब रग रग से जानित है कि ये कितनी सच्ची है, कितनी झूठी। उहे बड़की जीजी हमहू सोचित है कि जब आ जाती तो 2-4-10 रोज में जीना हराम कर देती, और जब 4-5 महीना रहिहैं तो हमरे सबके का दशा करिहैं जीजी, हम उहे नहीं समझ पाइत है, ना किया राख पाई। ठीक है छोटकी, तो घबरा ना, ये का सोचत ही कि जैसे ससुररिया में नंदिया ससुरिया के दबाई के काम चलाई लेइत है, ऐसे नैहरवा में भौजैया नाहीं दबे वाली ही, केहू धरता कर्जा नाहीं खाता है। हाँ, ऐसा नंद के केउ ना राख पाई, इनका भगावे के ना कुछ दिमाग तो लगाई ही परी हमरे दोनों जनी का। हाँ, तब ये भगिहैं ना, ऐसे तो नाहीं भागे वाली ही, काहे कि औते महतारी के तो अपने कब्जा में कइ लिहे ही, और महतारी तो हमरे इनके बात सुने से रही, तो हम ही दोनों जनी का कुछ ना कुछ करे के परी, अन्ने भगावे कती। हाँ हो जीजी, अब कुछ ना कुछ तो करे ही परी, बिना करे काम नाहीं चली। हाँ, औते तुरंत हुकुम लगाए दिही, जाओ पकौड़ी बनाओ, ई करो, ऊ करो। अब देखो हमरे लोग से का का करावत ही। अब जौधी रहिहैं ना तौधी नाकिन दम कई के रख दिहैं। अही छोटकी ते परेशान ना हो, जमाना बदल गया है। अब नंदिया नाई भौजैया के नाकिम दम करिहैं, भौजैया नंदिया के नाकिम दम कई के रख दिहैं। देखा कराओ। अरे बड़की जीजी, का होई गा तुहैं? जीजी आओ, कैसे गिर परी हुआ जीजी? अरे मोटकी दुल्हनिया, ए दुल्हनिया, दुल्हनिया रे, का होई गा? ए दुल्हन। हाँ, सासू अम्मा, छोटकी, हाँ, और पता नहीं कैसे गिर परे। हमें जान ना कि हमारा महीना चढ़ गया है। हमें लाता हम माँ बने वाली नहीं से, हमरे चक्कर आए के हम गिर गए ना। ए सासू अम्मा, हमें तो चार ठो देखाता आयु। अरे बाप रे दादा हो। केतनो बचाव करो, लेकिन कहूँ ना कहूँ से हो ही जाता है। या सासू अम्मा, तू दादी बने वाली हो, इसे हमरे चक्कर आए के गिर परेन हम। अरे दुल्हन, ई तो बहुत बड़ी खुशखबरी है। हाँ, आओ, कौनो बात ना है दुल्हन। का बा, दुई ठो है ना गवा, तो एक ठो और होई जाई, तीन ठो होई जाई है। हाँ, नीक रही दुल्हन, बहुत अच्छा करी। हाँ, बहुत अच्छी बात है। हमरे तो खुशी का ठिकाना नाहीं रही का। अरे मोरे मैया, बड़की जीजी तो बहाना मार ली ही, कह दी है कि एक आध महीना आगे पीछे होई गए। हाँ, हाँ, नंदिया के भगाव के मारे अब हम कैसे काम से बची? अब हम कौन बहाना मारी रे दादा, हमें तो कुछ समझ में नहीं आवत है। ए छोटका दुल्हन, छोटका दुल्हन, आओ, जाओ, जा दुल्हन, खाना पानी बनाए डारो, चूल्हा बार के। अब बड़की दीदी का सहारा ना रखाओ, अब बड़की दीदी पेट से होई गई, अब इन्हें थोड़ा काम के साथे साथे आराम के भी जरूरत है। देखो चक्कर वक्कर खाए के गिर परी, अब हमरे घर में फिर से किलकारी गूंजे वाला है। दुल्हन है छोटका, जाओ बिटिया आई, खा पानी कुल बनाए डारो, जाओ नीक नीक चीज, ठीक है? अरे मोरे मैया, अरे दादा हो, अरे बपैया। ए दुल्हन, काहे रोवत आयु? तोहरे जेठान के कुछ नाई भा है। हाँ, माँ बने वाली माँ ठीक होई जइहैं। उ वीकनेस वीकनेस होई जाला ऐसे, जब ऐसन होत है दिक्कत तो, हाँ, बाद में सही होई जाई। जाओ, जाओ, तू बनाई डारो। ए सासू अम्मा, हम दीदी के बारे में नाई कही था, हम अपने के बारे में रोई रे दादा हो। उ का है ना, हाँ, दीदी हमरे ऊपर अचानक गोड़वा पे गिर परी, गोड़वा हमार टेढ़ होई गए। चिमक गए हमार गोड़वा। उठे नाई उठ जाता रे दादा, रहाइस नाई बाटा है। बहुत पिरात बाटे सासू अम्मा, बहुत पिरात है। लागत बाटे टूटी गए, फ्रैक्चर होई गए हमार गोड़वा, जानत है। दीदी का हाथी के बाला रखे हैं ये अपने अंदर। इतनी भारी भरकम है, इतनी गढ़ू कि हमरे गोड़वा गिरी, हमें जान ही टूटी गए। अरे मोरी मैया, अब का हुई? के खा पानी कुल बनाई करी धरी? हमरा तो बस का है नाई कि हम उ कुल करी धरी। हमें तो छोड़े, केतना दिन होई गया जब से हमार दुइ ठो पतोह आई, तब से हम एक ठो चम्मच नाई धोए। और हम कैसे घर के सारा काम बूते कर पाइब? हे सासू अम्मा, हम का करी, कैसे जाई कुल करी धरी, कुछ समझ में नाहीं आवत। ये सोची तो जाई फट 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 कुल कई के धई देई, तोरे लोग के कुछ ना करे के पड़े। बेचारे हमारे एक ठो नंदी आई, का सोचिहैं कि सुतारे खाब पियब नाहीं मिलत है दू दू भौजाइन के। अच्छा, अब बड़की जीजी की हाल है, हमरे बड़की जीजी गोड़वे पे गिर गई, नीक सुख जान के हम रहे, दादा रे दादा। मारिन मार गोड़वे तूर के दई दीन। अब हम का करी, कैसे काम बूती करी, कुछ समझ में नाहीं आवत है। मैं प्लास्टर लगवावे के परी गोड़वा में रे दादा। बेचारे न हमार नंदी आई, नीक नोहर बनाए बनाए खवाए, खुश रहिहैं, अपने ससुरे जाए के नाम ना लिहैं। लेकिन हम का करी, बहुत मजबूर होइ गए सासू अम्मा, बहुत मजबूर। अच्छा दुलहिन, कौनो बात नहीं है, दो चार रोज के बात है, हमार बिटिया निक बेकार निपकाई देई, तो लोग रो गाओ ना, टेंशन ना लियो। का करबू, अब इतनी बड़ी खुशी भी आए हमरे घर में, और ऊपर से चलो तोरे ऊपर गिरे के रहा, वन्ने गिर गई। हाँ बेचारो, कौनो बात नहीं है, हमार बिटिया है ना, कौन कही कि हमार बिटिया नाई है, नाई होती तब चिंता रहत है ना, जैसे ससुररिया में करत है, जैसे नैहरवा में करी, कौन कही कि हमरे बिटिया ढंग वंग नाई बात है। हाँ, हमार बिटिया सर्वगुण संपन्न ही। हमें बूती में एकदम आगे ही आगे। जाइत है अपने बिटिया के हम जगाइत है, कह देइत है काम बूते कुल कइ डारे। हाँ, हाँ, जाओ सासू अम्मा, जाओ, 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 जगाई दे अपने बिटिया का। मेरे बिटिया के घरे आए, एकदम खुशी आई गए, खुशी। हाँ, अब वही लागे नेग नेउछावर ले लिए अपने भतीज भतीज के मुँह देख लिए, तब वही लागे अपने घरे दुआरे जइहैं। हाँ, जाइत है जगाई दीत है अपने बिटिया के, जाए कुल हाली हाली कइ धई डारे। गई छोटकी? हाँ, हाँ, गई हूँ दीदी, गई अपने बिटिया के जगावे। जब तक वह काम घर के करिए नाई, तब दी भगिए नाई। हाँ, कामचोर नंदिया हो ना हमार, तब बिना काम कराए कह दे वहाँ भाग जाए यहाँ से ना, तो भगिए नाई। ये से हमें ऐसा चाल चले के पड़ता है। जीजी तो पूरा पेट से है। जा देखी ना, अत्ता अत्ता लड़के होइ गए हमार, कहाँ पेट से हुआ अब, हैं, बूढ़ा टूढ़ा। जैसे अपना 70 ठो पैदा करे रही ना, वैसे जानत है, खांची भर पैदा कैली, हर बार बहाई गई। ऐसा नाई है जाने, दू ठो रहा, अपन उनके हर तमन्ना पूर कइ दे, पढ़ाई लिखाई बढ़िया कुछ बनाए डारे जौन बने चाहे। हाँ, ऐसा नाई है कि पैदा कइ के कचर, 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 और यहर वहर बहाए रहे, बेलायक रहे, बेकदर रहे। कौनो यहर भटके बिर रहे, कौनो वहर भटके बिर रहे, ई वाला हाल नाई है, जानियो। ई त सिर्फ ई नंदिया के भगावे के एक ठो पिलानी हुआ, पिलानी। बहिनी, ए बहिनी, बहिनी रे, उठी। का हुआ अम्मा? खाए के जनावे आई हूँ। भौजी लोग नाश्ता पानी बनाए के रखे हैं का हमरे कत्ती? तो भौजी लोग से कह दियो कि अबही जौन बनावत ही तो रोक दिए। हाँ, कुछ देर बाद अब हमें गरमे गरम बनाए के दिए। अबही थोड़ा नींद आवत है, सोई जाई। अब कुछ देर बाद उठी था तब अस्थिले खाई थे। ठीक है, जाए कह दिया। का बहिनी, नाश्ता पानी तो नाई बनाई ही, बनौती काहे नहीं, लेकिन निक सुख होती तो अंदरे जानत हूँ, बैठे रहा, नाई रहत हनन के खुदे अपन करते फिरते रहत ही हरदम। तो का कही था ये बहिनी, उठाओ तू ना, आज जाए के तू ही अपन नाश्ता पानी खाना कुल बनाए डारो। ओ काहे रे अम्मा, काहे हम बनाई? भौजी लोग के अच्छा चली हम खाना पानी बनाई, ई तै का कहत है? हाँ, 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 काहे बनाई जाए, हाँ? ए बहिनी, जौन तोर बड़की भौजैया ही, वो पेट से होई गई। हाँ, आओ, आवत रही भौजैया कहूँ तोर बड़की, वही छोटकी भौजैया के ऊपर ही गिर गई, ओकर गोड़ा में बिस्कुल गई, उठी नाई पावत ही। तो हम कहन कि अब का हुई, तो कहीं जाओ, कही दे बहिनी से दो चार रोज अपन निपकाए लिया। हाँ, जाना तू ओकर हाथी शरीर है भारी भरकम, गिर परी, मोच आई गई, उठी बैठ नाई पावत ही, कहा रहती एकदम। तो जाती बहिनी चुल्हिया बाहर के अपन खनवा पनिया धई देती हुआ तो अपन सौकिया रहे। जानत ही, एटू पतोहिया पेटो से होई गई, तो अपन सौकिया रे खाई पी तो ठीक रही, नाई, नाई ठीक आई, अगर टाइम से खाना पानी नाई पाई तो। जाओ, या घर का कुल, या घर का चिराग आवत है फिर से, हाँ, एटू बेटवा रहबे करा, एटू फिर जानो आवत है। तो तोहरे भतीज तो जाओ, जाओ नीक नीक नहर बनाए बनाए अपने भौजी लोग के खवाओ। यही बहाने तोहार भतीजो पाई खाए का। हाँ, अपन नेग नेउछावर लेके तब वही आगे जायु। सही रे अम्मा। अच्छा चलो, कौनो बात नहीं है। वैसे भी कौन कही कि दो चार रोज बहुत बड़ी चीज है, पहाड़ नहीं बाटे। दो चार महीना तो रहब जब, तनी सब तो करे धरे के परी। 3-4 रोज का बात है, निपटा देता है। ठीक है अम्मा, जाओ तो हम उठ के जाए थे बनाए के, ओकरे बाद में देते सबके खाए पिए के, टेंशन ना लियो, हम है ना, हम कुल के धई लिए भाई। हाँ बहिनी, कौन चिंता में बाटे तोरे रहे, ते नाई रहते तब चिंता वा रहत। हाँ, कि कैसे करब धरब, अब ते है तो हम बेफिकर हैं, बेफिकर। हम जानी था हमार बिटिया सर्वगुण संपन्न है, मेरे बिटिया में कौनो कमी नाई बाटे। दहिजरा पुते भतार काटिन जौन हमरे बिटिया के कदर नाई करती ना, एक दिन पछतइहैं, पछतइहैं एक दिन। हाँ, जहिया आँख खुली, खुली घबराए ना उनके लोग के, आँखें जरूरे खुली। जा हमार बच्चे जा, जा बनाए के नाई डारो, जा। ठीक है अम्मा, जाई था। कब से फूकत फूकत जाए का, अब जाए के बरा है रे दादा। यहाँ ससुरारी में गैसे पे खाना बनावत हमें इतना भारी लागत रहा, हम गैसे पे खाना नाहीं जात रहे, किनारे बनावे, बतावा ले हाल। और नैहरे में आए के हमें चूल्ह फूके के परत है। ई हमार सकल सूरत एकदम कोयला होइ जाता, कोयला भुरियट जाता है। हाथ वाथ मन परत है जैसे हमारे हाथ नहीं दूसरे का हाथ होई का। ऐसे अगर हम 10 रोज बनाई देब तो बिन मारे मरी जाब। का सोच के आए रहन, आ का होई गए। चलो कौनो बात नहीं है, 2 रोज के बात है, जब हमार भौजैया ठिकाए जइहैं, ओकरे बाद में तो मजा मरबई करब। हाँ, चली त दाल भात और कौनो मेर का तरकारी बनाई लेई था, ओकरे बाद में और कुछ नहीं बनाना, जब रोटी रोटा, हाँ, नहीं का। अरे बहिनी, का करत है? अरे अम्मा, ये जौने कमवा में भिड़ाए हुए करित है, खाना बनाई था और का? का का बना बहिनी? बन गया रोटिया अटिया? हाँ? बहुत जोर के भूख लाग है, रोटिया सब्जिया बन गए हुआ तो दे दे। अम्मा, तहार ई लकड़ी हुआ कि लौना हुआ? बड़ा का नावे नहीं लिया था, दाल भात चढ़ाई दिया, जात रहन तरकारी काटे। हाँ, भीतर से लाइके। अब ओकरे बाद में रोटी रोटा नहीं बन पाई हमसे चूल्ही उली पे। जानी दाल भात तरकारी खाई ली हो। अरे बच्ची, मार डरबू हमें सुगरवा में भतवा खवाए खवाए के। ए बहिनी, हमें डॉक्टर मिनहा करे, जाना तू सुगरवा में भात नहीं चल पावत है, तो चार ठो रोटिया हमरा कति सेक देती तो बड़ा नीक होइ जात। हाँ अम्मा। हाँ बहिनी, और तोरे भौजाइयो का रोटी जाना मिनहा किया डॉक्टर, जानत हो, ताकती चीज ओका खाए का, रोटी ओका दे, भात वात नहीं खाई, ओकरे पेटे में लड़िका है, थोड़ा मजबूत रही तब तो ठीक आई। तो ऊ कत्ती रोटिया बनाई दिहू। हम तो कही थे सबके कत्ती दू दू ठो बनाई दियो। का हो जात बाटे? हाँ, तनी भर मेहनतिया तो लागी, लेकिन पेटवा भर तो खाए मिली कि नहीं? अच्छा ठीक है, कौनो बात नहीं है, बनाई दिया बा कैसा। हाँ, हाँ बहिनी, हमार बच्चा तो बनाई देबू, हम जानित है, हमार पुतवा ऐसा नहीं, बड़ी नीक हमार पुतवा बाटी, तब तो दर दर के ठोकर खाती हैं बेचारा। हाँ, अपने घर के मारी और का अम्मा मारी, कुछु नहीं। हाँ, बल्कि हम लोग से पीछा छूट गया और हमें अच्छा है। जे दिन लोग के शकल ना देखी ना, उतने दिन हमरे जानो सब सोना है। कौनो बात नहीं बात है। हाँ, जा तू दुआरे बैठा, हम खाना लेके आई था। और बार बार हमरे ससुरे के नाम ना लिया करो, पता नहीं काहे बहुत चिढ़ लागत है हमरे। हाँ, नहीं के दहिजरा पूतन के, भतार काटिन के सुनी ला ना, तो गुस्सा लागत है, चिड़चिड़ापन हुआ था अम्मा जानू। अच्छा ठीक है हमार बच्ची, जानी थे तोरे ऊपर का भीजत वही हम समझ सकी थे। ठीक है ना ये भाई, ठीक है, जल्दी से हमार बच्चा बनाए के ले आओ, खाई ले, दू कवर में दवाइया खाए खाए, नहीं लेट हो जाई। हाँ हाँ ठीक है, जाओ हम लेके आई थे। खा लिया दुल्हन लोग, खा लिया, हमार बिटिया बनाई सी, बहुत नीक खाना बनाई ही, खाए के देखे हैं। हाँ, बता लोग खाबो ना, दिल खुश हो जाए, खाए देखा। ए सासू अम्मा, वैसे नंदरानी हमेशा से अच्छा बनावत रही खाना, आजो अच्छा बनाए हुए, लेकिन पता नहीं काहे हमें खाना पनिया देखे बुखार चढ़ता है, खाए तनको जियरा नहीं करत है, मचलात है जियरा। अम्मा कुछ नीक नोहर चुटुक खाए के मन करत है सासू अम्मा। का खाबू दुल्हन बताओ, का बनवाई देई? ए सासू अम्मा, बिया देती बहिनी के खेतवा में की जाती गोभी तोड़ लाउतीन ताजा ताजा, आ पकौड़ी बनाई देतीन, उहे खाई लेतन। ई कुल नाई जियरा कहत है, हमें दाल भात सब्जी खाए के पता नहीं काहे नाई मना कहत है। तो बनवाई देती सासू अम्मा तो बहुत अच्छा हो जात, तो खाई लेतन। और नाई बनवाइबो तबो कोनो बात ना है, जा चुपाई मार के पानी पी के सूत जाब। अरे दुल्हन, तू काव कहत हियू? हमरे हुआ ते, तू ऐसा भूखे सुतबो? हमरे नतिया का हाल होई? हैं? ऐसन बात नहीं है। ए बच्ची, जा, जा दो, जा खेत में की ताजा ताजा गोभी तूर के लेके चली आओ। हाँ, हमरे बिटिया के अच्छा, हमार नाती, हमार पतुआ भूखे सुते, ऐसन बात नहीं है। हाँ, कौनो बहुत बड़ी बात नहीं है, पकौड़ी सकौड़ी बनाइब। जा रे बहिनी, तूर के लेके आओ, बनाई के दे दे अपने भौजाई के खाई आए। अरे भौजी, अतना मेहनत से चूल्हा फूक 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 खाना कैसे बनाए हन, और तू खाना में नाई खाए खाए, पकौड़ी खाए का है, बड़ा दिक्कत हुआ था भौजी। रहा जो ना नंदरानी, कौनो बात नहीं है, ऐसे भूख के पेट सोई जावे। हाँ। अरे बहिनी, ते नाई महतारी बने ना कब्बो, ते नाई जानत है। हाँ, जब बनबे त तहूँ समझ में आ जाई कि इसे नीक नोहर चीजिया अगवा परा रही तो हम छुए के मन नाई कही जानियो। त ऐसा नाई मत की पता है जरा खात वही खाए के। जा बनाए दाल पकौड़िया जाने। और वैसे भी कौन कही तुअरे गुण ढंग नाई है, है हमरे गुण ढंग। हाँ, बनाए जाए तो बाटे हम। का सोचे रहे ना का होई गए। अब चली खेते में की गोभी तूरी, ओकरे बाद में आई चूल फूक फूक, चूल फूक फूक पकौड़ी बनाई। हमार तो एकदम लोला पड़ गया है, जरा सांसत होई गया सांसत। अरे नैहरे में आराम करे और हराम होई गया हराम। या दुल्हन, जौन कवर घूट खाए मन हुए खाई लियो, नहीं जाके आराम करो। अब हमार बिटिया पकौड़िया बनाए के लाई, तब दे, तब खाई लियो, ठीक है? ठीक है हमार सासू अम्मा। अरे वाह बड़की जीजी, मान जाए परी तुम्हें। बस देखा करो आगे आगे, हुआ तो बाटे का छोटका। अरे मैया हो, आज एक हफ्ता से करत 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 हमार कचूमर निकर जात बाटे। अकई भौजाई लोग कब ठिकात हैं, और ठिकात का हुई ना, और बीमार होइ जात हैं। जब देखो तो आह, ऊ कहरे पीका लागत ही, मान पाते कौन पहाड़ टूट पड़ा है। नोखे के एक जनी लड़का बियाए जात ही और एक जनी नोखे के भैंसियन के ऊपर भार आइ परी। पेट से हुए हैं और गोड़ पे उनके गिरी ही और कचाइन हमरे जियरा का होई गए। इतना काम तो हम जिंदगी में अपने ना किहे हुअबे, जतना हमें नैहर में आइ करे के परत है दादा। सोचे रहन जाब आराम काटब, आराम काटी थी ये बड़का, ये बर्तन माजी था खांची खांची भर, खाई का पानी बनाई था, चूल बार बार के सबका सेवा पानी करी था, हमार देह दशा टूटी जाता बाटे। हे भगवान, तनी भर आराम नाहीं मिलत है। बहिनी, ए बहिनी, अबहीं त मजते है, केतना देर तोका लागत है माजत रे? मशीन होई का, जौन फट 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 माज के धई दिया भाई? इंसान होई जानो, माजी था, अब माज लिया भाई, धीरे धीरे। ये काहे रिसियात है रे बहिनी? अब का करी रिसियाई ना? अरे ना आराम करे, ये देखो आराम हुआ था है। पता नहीं कहिया भौजाई लोग ठीक होइहैं, और जौन हमें कहि के दिया हम खाबै। ये दिहे ऐसन बात नाहीं है, ठिकाए तो जाए दे भौजइयन को। देखत बाटे तोर भौजाई लोग केतना काम करन, तो इन कबो बैठत रही नाहीं ना, बेचारे लोग के ऊपर आफत पड़ गया है, तब सोचे के चाही। हाँ, अब हमहू तुहू नाहीं सोचा जे दूसर के दिन दुनिया मने यही सोचे, बताओ। ओ देखो जौन आए रहन कहा तो तो भुलाई जात रहन। ए बहिनी, हम का कहत रहन ना? का कहत रहे बताओ? ए बहिनी, जौन भैंसिया बाटी, एक हफ्ता से इतना हग्गे, इतना हग्गे है कि मार पूरा छिछिया लेदर मचाए के रखे ही। एक हफ्ता के गोबर होई गया है, ओका पाथे बिना परा है। मार पतोहिया बीच में बीमारे होई गई, तब के पाथत वा नहीं, कुल पाथत वाथत रही। अब का चाहत हो तू हमसे, ई बताओ। ए बहिनी, हम यह चाहित है कि गोबरा पाथे देतू तो बड़ा ठीक होइ जात। जाना तू रखे जगह ना, ये पाथे देतू अपन अड्डी अड्डी बहाए उठत है, अपन ठीक है रहत है। तो बर्तनवा माज के जातू गोबरा पाथे देतू, नहीं तो खराब होइ जाई, सड़ जाई, जानियो, ज्यादा दिन ही होइ जाई तो। माँ, खाना पानी बर्तन कपड़ा कुल करे से रहा नहीं, अब हम गोबरो पानी चली करे, उ कुल अब हमसे नहीं होई। हाँ, हमार कुल आदत छूट उठ गया, हम अपने ससुरे कबो गोबर नहीं पाथत रहन, उ कुल हम नहीं पाथ वाथ पाथ, जानू कि नहीं? अरे बहिनी, ऐसा ना कहो, पुरान होइ जाई, गोबरा खराब होइ जाई, बेकार होइ जाई, नहीं ठिकाई, गंधाई पूरा घरा में। तो जाते बहिनी पाथ देतू, बहुत अच्छा होइ जात। हम जानी ता तू महतारी बात नहीं कटबू, हमार बिटिया बहुत अच्छी ही। अरे बिटिया का बहुत गुण ढंग है, जानी तो तोहरे बिटिया के कितना गुण ढंग है, और तार बिटिया पाथ दी है। धन्य हो प्रभु, ऐसा नैहर। हाँ, हाँ बच्ची, जा फटाफट बर्तनवा माज के फटाफट पाथ दियो, ठीक है? हम आई थे, जाए तो तनी कुछ काम है, अब आई थे घंटा में। हाँ, हाँ, जाओ, जाओ। तोहरे सब ना मारत हमार जीना हराम कई के धरे ही। इतना सारा काम के अपने बिटिया से करावत है, जितना तोहे लोग हमें करावत, एकदम परेशान होइ गए हैं करत करत। बस बहिनी, दो चार रोज के और बात है, अगर मन पतोह ठीक होइ जाइए, खुदे ना तो से को काम करे है, जाने, जाना थे तोर पता ही। हाँ, बड़ी नीक ही, हमार भौजैया बहुत नीक ही। दुनिया में सबसे नंबर एक के भौजाई हमें मिली ही। जा, जा अपन काम देखो, हम यहाँ करी था कुल काम धाम नौकर बन के, ठीक है? मम्मी, हम तद्दियम तत्ती तई दिहन। मम्मी, हमहू तद्दियम तत्ती तई दिहन। या बेटा, पहिले तो तोरे लोग बतावत रहे हो टट्टी फराकत। ई कुल, ई काव कई दी हो, हाँ? काहे चड्डिया में टट्टी कई दी हो? हाँ, ई गंदी बात है बेटा। हाँ बिटिया, ई कुल काव कई दी हो, हाँ? चड्डी में के टट्टा करत है? मम्मी, बहुत जोर से दांत वांत तई दिया नी में। चला ना धोई दे मम्मी, बहुत जोर के घिन लागत है। छी, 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 मम्मी चलाओ। चला मम्मी, धोई दे जल्दी। अरे भौजी, तोहरे लोग कैसे बाहरवा बैठी हो? लागत बाटे तबियतवा ठीक होई का भौजी तोहरे लोग का? हाँ? चलो अच्छा है दादा, अब से हमें छुट्टी मिला। अरे दादा हो, बड़ा जियरा घबरात रहा घरा में। कह ला जियरा आन करे कती दुआरवा पे बैठी, त तहारी भतीजिया भतीजवा जौन है काम बढ़ाए दिही। अरे नंदरानी, बहुत अच्छे समय पे पहुंची दादा। तहार जौनी भतीजिया भतीजवा बाटिन, दोनों हग मारे हैं पैंटिए में। तो ले जाती बहिनी साफ कर देती, जानत हूँ हमें दोनों जने से खड़ा नाई होई जात बाटे, वन्हे तो चक्कर आवत है हमरे गोड़े में, इतना दर्द बाटे कि हम उठ बैठ नाई पाई था। तो जाती बहिनी धोई देती तो बड़ा नीक होई जात इनका हग नरिया। अरे भौजी, ई का कहत है? हम टट्टी साफ करी? अब इहे कुल रहि गा है। अब बहिनी का करी? हम सबके खुद ना अच्छा लागत है कि तो हम टट्टी साफ करे कती कही तो है। वो का है ना कि जानत ही हमरे चक्कर आया है, हम गिर जाई थे चाहे जहाँ ढिमलाए जाई तो है। और दखिना उठी बैठ नाई पावत ही, तो मजबूरन अब तुही का सफा परी बहिनी। जा, जा सफाई दे बहिनी। अब चला ना सफाई दे, बहुत घिन लागत है। हाँ बुआ, बहुत जोर के घिन लागत है, चलो ना। जा हमार बच्चा, जाओ, जा बुआ ही ना, जाओ सफाई दी है, अने साथे चला जाओ, अब धुआ चिक्कन कर दी है, जा। अरे दादा रे दादा, ये अब हम टट्टी धुआई, हमसे कुल ना हुई टट्टी वट्टी धुआई भा। वैसे हमार बुढ़िया गलत नहीं कहत रही, सही कहत रही कि नैहरे में ज्यादा दिन तक रहबो तो इज्जत नहीं हुई, मान सम्मान घटी जाई। आखिर हम मान सम्मान कुल घटाई के बैठी गए, देखो। लेकिन उन्हन सबसे नीक रही। अपन भौजइयन से तो बिल्कुल एकदम से अच्छी रही। हाँ, सासु ना अपन घर दुआर नीक बेकार उहे ठीक बाटे। हाँ, नहीं कहे। अब हम यहाँ 1 मिनट नहीं रह पाई, 1 मिनट। हाँ, बुआ, चला ना धोई दिया। हाँ, हाँ, हमार दादा लोग, तोहरे माई, तोहरे बाप के नौकरानी नहीं हुई, जौन तोहर जाई के हम टट्टी साफ करी। हम नहीं साफ वाफ कर पाइब, हम जाइत अपने घरे। अरे बहिनी, ई तू का कहत हयू? अबे तो तू 2-4 महीना रहे वाली रही ना, ई अचानक कैसे? मैं तो आ रहन भौजी तोहरे लोग के बतावे। हाँ, तौरी की टट्टी पियास होई है बीच में। उ का है ना कि हमरे बुढ़िया का बहुत तबीयत खराब है, फोन आया है, कहत रही चली आओ अर्जेंट में, तो हमें जाए के पड़ी। ई सब हम जाइत अपने घरे। अरे बहिनी, जब ऐसन बात है तो नाई रोकब बहिनी, जाओ अपन घर चेताओ। हाँ, यहाँ जौन पड़ा था हमरे सब देख लिया जाई, एकर टेंशन ना लियो। जाओ बहिनी जाओ, अपन सामान वामान पैक कर लो, जाओ अपने घरे। और जाए से पहले अनन का टट्टिया धोई दिया। टट्टी नहीं, अब फट्टी धोई दिया बा। ए बुआ! अरे नंदरानी, जल्दी आयु। वो नहीं आई। अब आओ चाहे वो बा, माई भक्खर हम जाओ।